भैया, एक कॉमेडियन से ई बात है, राजपाल यादव का आप सब जानते होइहैं, तो उनके बारे में थोड़ा फिरिंद सऊदी कॉमेडियन से मिलते हैं। आप बताइए क्या हुआ, कैसे? भैया, राजपाल यादव के पूरा कांड ऐसे रहन है कुछ कि वह बॉलीवुड के एक ऐसन कॉमेडियन रहन है कि उनके जौन जौन फिल्म भैया बनी रहिस ना, वह फिल्म में अगर केहू देखे लागत रहन ना, तो बिना हंसे उनके फिल्म देख ना पावत रहन, इतनी तगड़ी फिल्म रहिस है। लेकिन आज वह ऐसी स्थिति से गुजरत हैं कि उनका का बतावे लोग। उनके पहली स्थिति ई बाटे कि भैया वो एक ठी पिक्चर बनाए रहन है, अता पता लापता। वो पिक्चर भैया वो बनाए रहन है, वो 2010 में बैंक से 5 करोड़ रुपया लोन लीन रहन भैया। वो लोन लीन रहन पिक्चर बनावे बिना, वो पिक्चर बनाए भैया अता पता लापता। लेकिन वो पिक्चर जब बन के रेडी होइ गई भैया, जब रिलीज भए, वो पिक्चर भैया चल ना पाइस है। ये चलते भैया जौन वो 5 करोड़ रुपया लोन लीन रहन है, वही लोन में भैया ब्याज व्याज पड़ के भैया वो पैसा आज 2026 में होइ गया बाटे 9 करोड़। एकरे चलते भैया वो 9 करोड़ रुपया कैसो कई के ना जमा कर पाए भैया। यही चलते भैया उनके आज तिहाड़ जेल में अपने आप का सरेंडर कइ देन। जाते जाते भैया ये कहन है कि तो भैया बहुत बड़े बॉलीवुड के एक्टर के साथे कॉमेडी बनावत रहन है, मतलब कॉमेडियन करत रहन भैया, एका तो आप लोग जानत होइए। हाँ, हाँ, पता है, सब भी लोग जानते हैं। हाँ, तो भैया राजपाल यादव एक ऐसा कॉमेडियन है भैया, जाते जाते कहन है भैया, केहू आज हमके साथ ना दीस उनके साथ। भैया इतना बड़ा बॉलीवुड के एक्टर रहन भैया, वही सबके साथे कॉमेडी बनाए हैं, सबके पिक्चर में हंसाए हैं, आज उनके मदद केहू ना करे आवत बाटे। कल का अगर कौनो और एक्टर ऐसे होइए तो उनके मदद के करे आए, बताओ भैया। तो जैसा कि भैया फिरिंद सऊदी कॉमेडी बताएं राजपाल यादव के बारे में, का कुछ उनका हो सकत है, मतलब छूट वूट मिल जाए कि नहीं? भैया काहे ना, केहू भैया अगर कॉमेडियन अगर इतने बड़े एक्टर के रहते हुए अगर जेल में बंद आ, तो जान ला भैया ऐसा हमका एक्टर के थू आए। जानता भैया, राजपाल यादव छुड़ावे खातिर अगर सब एक्टर भैया अगर अपने लगे से 50-50 लाख रुपया मदद करिए, तब वो भैया 9 करोड़ रुपया बहुत ज्यादा ना हो, छूट सकत है। जैसे कि आप लोग जानते होइए, एक ठे सुल्तानपुर के संजय यदुवंशी भैया हैं। हाँ, इनको सब जानते होंगे। संजय यदुवंशी गायक बहुत बड़े विख्यात हैं भैया, बहुत बड़े गायक हैं संजय यदुवंशी। संजय यदुवंशी इतने बड़े गायक हैं, उन्होंने राजपाल यादव को छुड़वाने के लिए भैया 51,000 रुपया मदद करे यहाँ। भैया इतना बड़ा छोटा कलाकार हो गया, अगर 51,000 रुपया दे सकत है, तो इतना बड़ा बड़ा एक्टर का करता है भैया? हाँ, मदद करनी चाहिए। इतने बड़े बड़े एक्टर जो हैं, उनको ये वीडियो जल्द से जल्द दिखाया जाए। भैया हम लोग भी कॉमेडी वीडियो बनाते हैं, अगर बाई चांस हम लोग को भी कुछ हो जाए तो आदमी को मदद करनी चाहिए ना। हाँ, आपकी बात एकदम ठीक है। तो भैया राजपाल यादव की यह बात है भैया, उनके चेक बाउंस होइ गए रहन भैया। इंडिया में चेक बाउंस होए खातिर भैया अपराध है, अगर होइ जात है तो भैया पैसा दे पड़त। भैया यही चलते हुए ना आज तिहाड़ जेल में सरेंडर कइ देन है। लेकिन राजपाल यादव भैया एक ऐसा कॉमेडियन रहन है कि जौने पिक्चर में भैया वो आ जात रहन, रोल ले लेत रहन भैया ना, वो पिक्चर जान ला एकदम हंसी से पेट पिराए लागत रहन भैया, जानता हाँ। हाँ, हाँ, जान रहे। दो तीन कॉमेडी हम भी देखे हैं उनकी, बहुत मस्त पिक्चर बनाते हैं बॉलीवुड के। हाँ भैया, उनके एक दो पिक्चर बहुत तगड़ी तगड़ी आ भैया, हेरा फेरी होइ गई, चुपके चुपके होइ गई, ऐसे कऊ मूवी आ भैया जौन उनके बहुत बड़ी मूवी आ, जौन भैया बिना हंसाए वो केहू जाए ना देत रहे। लेकिन आज भैया अपने आप के यही लोन के चलते भैया आज वो अपने आप का तिहाड़ जेल में सरेंडर कइ दीन भैया। हम तो भैया सबसे यह कहबे भैया, वो अपने आप का तिहाड़ जेल में सरेंडर कइ दीन। हम तो आप सबसे यह ना कहबे कि भैया उनके मदद कइ के जल्द से जल्द छुड़वावें। भैया आज देखत हा वीडियो वायरल होत बा सबके, तो सब जात हा मदद करे। एकरे पहले भैया केहू ना उनके मदद करिस है। इतना बड़ा बड़ा एक्टर हैं भैया, केहू ना मदद करिस उनके। लेकिन आज देखत हा छोटे छोटे कलाकार भैया मदद करत हा। हम तो यही सबसे कहब भैया कि सब लोग भैया उनके मदद करी और उनके जल्द से जल्द जेल से छुड़वा के लाई। और भैया फिर से जैसे हंसावत रहे भैया, वैसे फिर हंसावे, कि ना भैया? हाँ, हाँ, बात एकदम सही बोल रहे हैं भाई। हाँ तो भैया, ये इतना हमसे आपसे निवेदन रहा है भैया। हम लोग भी कॉमेडी वीडियो बनाते हैं, जैसा कि हम लोग भी सोचते हैं किसी को हंसाएं, अगर कल को हम लोग नहीं हंसाएंगे तो कैसे लगेगा? उसी प्रकार आज राजपाल यादव जेल में बंद हैं, उनको भी छुड़वाया जाए और फिर से आके हंसाएं सबको। आज उनकी धीरे धीरे मदद हो रही है, ऐसा नहीं है कि उनकी मदद नहीं हो रही है, मदद हो रही है। अगर पूरी मदद हो जाएगी तो जल्द से जल्द आप सभी के बीच में फिर से आएंगे भैया हंसाने के लिए, ऐसा नहीं है। इन सब बातों को लेकर अब हमारी वाणी को विराम दीजिए। भैया कि जैसा प्रिंस अवधी कॉमेडी बताएँ राजपाल यादव के बारे में, तो आप लोग भी वीडियो ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। जितनी बात बताए हैं सब एकदम ठीक बताए हैं, ज़्यादा से ज़्यादा दूर तक पहुँचाएँ ये वीडियो। देखते हैं आगे क्या होता है, नेक्स्ट वीडियो में मिलते हैं।